जुग जुग जिया मोर सजनवा, सजनिया के जान हवा हो। हे सजना तोहरा में बसे मोर परानवा, जहनवा हमार हवा हो। हे सजना तोहरे में बसे मोर परानवा, जहनवा हमार हवा हो। सजना तोहरा में बसे मोर परानवा, जहनवा हमार हवा हो। हाँ बहिनी, हमार सजनवा सही में हमार दुनिया हुए, हमार जहान हुए, हमार परान हुए, उन्हीं से हमार पहचान बाटे। अरे मोरे माई रे दादा, पहचान से हमें याद आए कि हमार गोड़ एक महीना से उघारे बाटे, उघारे। पायल हमार टूटि गा है, लेकिन बूढ़ा उहे जड़ुआ जड़ुआ काम चलवावत बाटी। अब उघारे बाटे, अब जोड़ौलो काम ना होई, उघारे रहब ना। ऐसे गाँव गढ़ी कर मनई तनई और नात रिश्तेदार केउ अचानक आइ जी देख लेई, तो हमरे आदमी के केतना बेइज्जती होई कि देखो फलाने के मेहररुआ कैसन नंगे घूमत बाटी, इतना उनका आदमी कमात है, तब बड़ा बेइज्जती होइ जाई हमरे सजनवा का। जाइत हई लागे सासू अम्मा से कहब कि बदल के हमें खातिर नया पायल लइके आवे। हम नाहीं चाहते कि हमरे सजनवा के नाम खराब हुआ और उनका बेइज्जती हुआ है। ए बड़की, बड़की, अरे खा पानी मिली आज हमें खाए का कि भूखे रखे के विचार बाटे? आइ गन, आइ गन सासू अम्मा, खाना लइके तोहार। ले सासू अम्मा, ये रखे है, खाओ। अब मुँहे जरिए का खड़ी बाटी, जातू नहीं अपन काम करा। देखो छोटकी कहाँ बाटी, उहू का बुलाए के दे दियो, खाए पी लिए। ई बूढ़ा के हमरे ना बस वो छोटकिए नजर आवत ही। हमें कभो न पूछिए कि बड़की ते खाए पिए कि नाहीं खाए पिए, ना खाए हो तो खाए ले। छोटकी का हमेशा इनके ख्याल रहत है। छोटकी केहू के हेरैली, केहू खाए बा, केहू नाहीं खाए के बाटे, हैं? बना रही तुरंत निकार के खाए पी के टर्र। का हरियन केसे बतुआत है रे मोटकी? कुछु नहीं अम्मा, ताऊ केसे हम बतुआबे? छोटकी कहत बाटू खाए दे दियो, छोटकी सबसे पहले खाए वाई का, खाए पी के अपने कमरा में आराम करत ही। हाँ तो का भा आराम करत बाटी, कइ लेवे दे आराम। अब उठी तो फिर काम बूत करी आपन। बड़का काम करी है, जैसे उनके छोटकी पतोहिया लड़िया ढकियला थी, जौन उठ के अब फिर से ढकियली, मार थकी है, आराम करत ही। आ तू जा अपन काम कर, हमहू खाए दियो। ए सासू अम्मा, हमें कुछ बात करे के बा तूसे। का बात करे के बाटे? कहा थई सासू अम्मा कि एक महीना से हमार गोड़ उघारे बाटे, हमार पायल टूटि गा है, केतना दाईं टूटा है तो का कुल जोड़वाई है, अब जोड़वावे लायक नाई बाटे अम्मा हो। अब बदल के हमें खातिर नया पायल आन दियो, एक महीना से ऐसे बिना पायल के घूमत हई। का खर्चा बढ़वावत बाटी दुलहिन? के देखत बा तोहरे गोड़े में पायल बा नाई बाटे, हैं? पैर साड़ी के नीचे बाटे ना, नाई पहिनबू तबो चली। पैसा अबहिन नाई है, जब आई तब लई देबे, नाई तो ऐसे रहो। ए सासू अम्मा, गोड़े में बाय भले केउ नाई देखत है, लेकिन अपने के ही नाई अच्छा लागत है। अब केउ नात रिश्तेदार आइ जाए और केहू आइ जाए, नजर पड़ जाए, देख लिए तो का सोची कि देखो फलाने के मेहररुआ हुए, कैसे नंगे घूमत बाटी, पायल वायल नाई पहिने ही, नाई पहिना पावत बाटी। तो हमें चाही, हम बेइज्जती हमें नाई करवावा का है। अरे मोटकी भैंसिया, एक दाईं कहीं तोरे समझ में नाई आवत है, हैं? कह दिया अबहिन पैसा नाई बाटे, जब पैसा होई तो लइके दे देबे, तो का करी, चली चोरी डाका डाल दी तोरे पायल के नाते, हैं? भाग के चली जा, शांति से हमें खाए दिया। जैसे खाए पहे बैठा तैसे फरमाइश लगाए रही है, ई चाही, ऊ चाही। सुकून से खाए ना देती हमें खाए, जा ऐसे जा, हमें खाए दिया। चाहे जौन चीज बूढ़ा से कही थे हमें लाई के दे दियो, तुरंते, तुरंते मना कर दिए। कहिए पैसवे नाई बाटे, पैसवे। बताओ ले हाल, मर्द हमार कमात है इतना, और उनके मेहरारू कौनो चीज के उहे नाई बाटे कि कौनो चीज उनके मेहरारू मांगे और पाई जाए। कब्बो ऐसा नाई भय बाटे, कब्बो। मर्दे से कहो कि हमें ई चाही, ऊ चाही, त कहिए जाओ अम्मा से कहो, अम्मा से त कहो, अम्मा तो रोनवे गावे लागत ही, पैसा नाई बाटे, पैसा नाई बाटे। पता नहीं इनके कमैया कुल कहाँ जात बाटे, का करत ही बूढ़ा। दूसरे दिन। अरे सासू अम्मा, ई घर के पिछवा सबसे चोरी चुप्पे हमें काहे यहाँ लिया के लेके आए बाटियो? हाँ, का भाई? अरे छोटकी दुल्हनिया, धीरे बोल, धीरे, ना केउ सुन लिया या देख लिया ना, तो ठीक नाई बाटे जानियो। ओ काहे सासू अम्मा धीरे बोली, का भाई बताओ? तोरे खातिर सरप्राइज लेके आई, सरप्राइज। अपन आँख बंद करो। बंद किहन सासू अम्मा, अब दियो हो जौन सरप्राइज लेके आए हमरे खातिर। अपन दोनों हथवा अगवा फैलाओ, दी था तुम्हें हम। 2 दिन का हरियरा काट लायन, 2 दिन का छुट्टी होई गए। अरे, ई छोटकी और सासू अम्मा घर के पिछोरवा का करत बाटिन, का करे आए हैं? लिया सासू अम्मा, दोनों हाथ आगे बढ़ाई दिहन, दिया हमार सरप्राइज, का लेके आए है? अखिया खोलो दुलहिन, देखा का लेके आई तोरे खातिर। अरे बाप रे बाप, ई तो बूढ़ा हार और झाला लइके आई छोटकी, दियत बाटी कैसन। Oh my God, oh my God, सासू अम्मा, ई तो हार और झाला हुआ सासू अम्मा। कैसन लागे छोटकी दुलहिन हमार सरप्राइज? बहुत अच्छा सासू अम्मा, बहुत अच्छा, बहुत अच्छा लागा अम्मा। हमरा तो विश्वास नहीं होत बाटे सासू अम्मा कि हमरे हाथे में सोने का हार और झाला बाटे पूरा सेट आए। अब हम कैसे बताई सासू अम्मा, हमार बहुत इच्छा रहा कि सेटे हम झाला और हार पहिनी हार, लेकिन का करी, मर्द में लायक हइये ना है। हम तो सोचत रहन कि जौन शौक बाटे हमार शौक वैसे रह जाई, पूरा ना होई कब। हाँ। अरे दुलहिन, तहार परिस्थिति हम कुल जानी थे, कुल जानी थे। हमार छोटका बेटवा एक नंबर का निठल्ला बाटे, नालायक है, नालायक, एक पैसा नहीं कमात है। तहार शौक का पूरा कर पाई उ? कुछ न कर पाई। है नाते तहारे शौक के ध्यान हम रखी थे, हम। हाँ, बड़का बेटवा कमाए कमाए हमें देबे करत है, तो कुल बटुअर बटुअर धरे रहन और सुने रहन एक दिन तू बतुआत रहू अपने ही में कि हमार बड़ा मन कहत है ई पहिने का ओढ़े का, तो हम मन में गांठ बांध लिए रहन कि हम लइके दियब अपने छोटकी दुलहिन का, तो लइके दिहन तुहें, अब तू आपन शौक पूरा कर लिया। तू टेंशन एक पैसा के ना ले दुलहिन, तहार भतार भले 1 रुपया ना कमात है, लेकिन बड़का बेटवा तो कमात है ना जम के। हाँ, तहार हर एक शौक हम पूरा करबे, हर एक शौक, तू बिल्कुल भी टेंशन ना लियो। भगवान ऐसन सास सबके दिए, सबके, जैसन हमें दिए हैं। सही में सासू अम्मा, सभे अपने मर्दे के कमाई से शौक पूरा करत है, हम अपने सासू अम्मा के वजह से शौक अपन पूरा करी थे। तो एक बात और सुन लियो कान खोल के, अभिन कलिहे मोटकी आ रही पायल, पायल किहे रही कि हमें पायल बदल के दे दियो, तुरंते मना कर दिहन, कहन कि एक पैसा हमरे लगे नाई बाटे, पैसा कौड़ी नाई है, उघारे रहो चाहे निघारे रहो, मना कर दिहन। उ जान ना पावे कि तुम्हें हम हार वार दिहन है, जानियो। अरे नाई नाई सासू अम्मा, कानो कान केहू खबर ना पड़ी, मने उनके मर्द कमाई तू लइका एक हमें दियत बाटू, तो उन्हें हम बताई भला? ना बताइब। हाँ, तो उहे दुलहिन जान ना पावे केहू, अपने भतरो को ना बतायू, अपने भतरो का है। हाँ। ठीक है सासू अम्मा। मोटका के का बाटे, उनके आदमी कमात है, हम नाई लेके दियब तो उनके आदमिया लेके दिए, उनके तो शौक पूरा होबे करी, और हम नाई तोहार पूरा करब तो तोहार मर्दा थोड़ी ना करी, उ थोड़ी ना कमात है, या नाते हम तोहरे नाते परेशान है, ऐसे रहब, तू टेंशन ना लियो, ठीक है? ठीक है सासू अम्मा। अच्छा, अब एका ले जा, चोरी से रख दियो। अब बड़का बेटवा कमाए कमाए दिहे, दुइ चार पगार बटुअर लेबे, त कुछ और फिर बनवाए के तुम्हें दियब, ठीक? ठीक है सासू अम्मा। जाओ, जाओ, रख दियो, और हमहू चली देखी का होत बा, का नाई। ठीक है, ठीक है सासू अम्मा। बापा रे बापा, ई खिचड़ी गुलगुला पाकत बाटे सास पतुआ में, मर्द हमार कमाए और चमके छोटका, हैं? बताओ ले हाल, हमार गोड़ उघारे एक महीना से हम घूमत हई, सासू अम्मा से कहन पायल लाई के दे दिया हमें नया बदल के, त कहत ही पैसवे नाई बाटे। हमरे मर्दे कमाई जुया जुया छोटकी दुलहिन का शौक पूरा होत बाटे। चली थ अपने भतरू से कही थे ना, जौन आँख मून के अपने परिवार के ऊपर खर्चा करत बाटिन, उन्हें बताई थे ना सारा सच्चाई का होत बाटे घर में। बताओ ले हाल, जेकर मर्द कमाए ते उघारे घूमे, ओकर शौकवे ना पूरा होए, और जेकर मर्द निठल्ला बाटे, एक पैसा ना कमात है, ओकर शौक पूरा होत बाटे। ई कहाँ करी ऊ हुए? सासू अम्मा गलत करत बाटी, गलत। हम मना नाई करते कि देवर और देवरानी का हम नाई देखब रेखब, लेकिन इमे थोड़ी ना कि हमसे चोरी चोरी कुल घर में हुए। अबहिन तक आइन नाई काम पर से, कब से इनकर राह हम ताकत हई। अम्मा। देखियो बहिनी, देखियो हमरे मर्दे के, मेहरारू सामने बैठी बाटी, मेहरारू नाई, अम्मा क हेरत बाटी न अम्मा का है। अरे का जी, कभो मेहरारुओ क हेर लिया करो, जब देखो तब अम्मा, अम्मा, अम्मा किहे रहत हो। अम्मा, अम्मा किहे रही था तो तुम्हें कोनो दिक्कत परेशानी होत बा का? ए, करते नहीं अम्मा, अम्मा, लेकिन मेहरारुओ का तनी सुन लिया करो कभो कभार, मेहरारुओ का हेर लिया करो। ज्यादा दिमाग ना खराब करो, औते, ठीक बाटे? अम्मा कहाँ बाटी, नहीं देखात ही? अम्मा, अम्मा, बड़का अम्मा वाला भय बाटिन। अम्मा तनिको इन्हें भाव देती, त औरो न जनी काव करती नहीं आए। ए हो, जौन तू इतना अम्मा के, अपने भाई, अपने भयो के, अपने परिवार के इतना लइके चलत, इतना मानत महात हो, ई घर ही में का होत बाटे हमरे लोग के पीठ पीछे, कुछ पता है तुहें? हमें पता नहीं करे का बाटे, ठीक है बाटे? तोहरे बाती में हमें नहीं आवा का है। जब देखो तब शिकायत लइके बैठी रहत ही हमरे परिवार का है। अरे का काहे हो अखिया मून के एतना भरोसा करत बाट्यो? एतना भरोसा करब अच्छी बात नाई बाटे। सारा कमाई अपने महतारी के हाथ में दइ दियलो, कबो पूछो कि कहाँ अम्मा एतना कहाँ खर्चा हुआ था, कहाँ नाई हुआ था, का करत हो, का नाई करत बाट्यो? दिमाग खराब किहू ना मलकिन हमार, न लगाई देब बैठू कान के नीचे, बस सही होइ जाबू। अब महतारी से हम चली अब हिसाब किताब लियाई का, कहाँ से कितना खाओ खर्चा करत ही, कितना नाई? हमार कमाई जिम्मेदारी बाटे, हम अपने अम्मा के दे दी था, हमार अम्मा अपने हिसाब से चलावत ही। अब तू हमें ना सिखाओ पढ़ाओ। हाँ, दिया अपने अम्मा का सारा कमाई, हम मना नाई करत हई, लेकिन तहार अम्मा जौन व्यवहार करत बाटी ना, उ अच्छा नाई है। बताओ ले हाल, कलिये का बात हुए। अभी हम गए न कहन, "अम्मा, हमार पायल एक महीना से टूटा बाटे, नंगे घूमत आई, हमें लइके दइ दिए तू बदल के," त कहती पैसा नाई बाटे। और जानत हो, आज घर के पिछवारे हम गए रहन घासे, और घास लइके आवत ही त देखत का होई कि सासू अम्मा झुमका और हार सेटे दिया था बाटी ओका। कहती बड़कना कमात है, वही कमाई से दु चार कमाई बटोरे रहन दुलहिन, हलो पहिनो, तहार आदमी नाई कमात धमात बा, त तोहार शौक हम पूरा करबे। कब से तहार सुनत है बकर, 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 बकर। हमरे घर वालन के खिलाफ हरदम भड़कावत रहत ही हमें, हरदम। हइसे करत हिन, वइसे करत हिन, हई होत बा, हऊ होत बाटे। हमसे हमरे परिवार वालन के शिकायत करो मत, बता दीत है। नहीं तो बहिन खाली एक तमाचा मारे है। गुस्सा लागे ना तो मार के हाथ गोड़ तूर देत तहार हम। दिमाग खराब कर दीस मेहरारू। मैं अपने माई के ऊपर भरोसा नाई बाटे, बहुत भरोसा बा। हमार महतारी ऐसे कही नाई सकत है, जौन ई मोटकी कहत बाटी। मार लो बच्चू, मार लो। जब जब तुम्हें हम आईना देखावे के कोशिश करीला कि तहार महतारी, तहार भैया, तहार भाई ऐसे करत बाटिन, तब हमें मारे लो, हमरे बाती के विश्वास नाई करे लो, ना करो। जब सबके सच्चाई सामने आई ना तोहरे, तब पछताए दिन ना वराई, बताइ दीत है। घर वालन के बारे में ये आपन जीव दिए बाटिन जीव, लेकिन कैसे न समझाई, कैसे बताई, हमार मनही के तैयार नाहिन कि घर वाले खाली बस इन्हें इस्तेमाल करत बाटिन, इस्तेमाल, इस्तेमाल करतिन और कुछ नाई। करेजा सुखाई जात है हमार चूल्हा फूकत फूकत। चला सब्जी होई जाए जल्दी से, ओकरे बाद रोटी पोई के फिर छुट्टी ले आई कामे से। दादा रे दादा, ई चूल्ही पर खाना बनाइब ना, बहुत बड़का काम बाटे। का भा, तुहे का भा? काहे मुड़िया लटकाए बैठा हौ? तुहे ऐसे चूल्हा फूकत देख मलकिन ना, हमें अच्छा नाय लागत बा, बहुत बुरा लागत बाटे कि हमरे कमाई में आटत नाय बा कि गैस चूल्हा ले आई और तू अच्छे से आराम से खाना बनाओ। चूल्हा फूकत फूकत तहार फेफड़ा फेफड़ा हिम सुखाई जाई, तब हम का करब? तुसे कहिए से कहत ही बेगारी जौन काम करत बाटे, ई कुल काम छोड़ छाड़ के कौनो आपन खुद के धंधा पानी खोल लियो, कपड़े उपड़े खोल लियो, चाहे बर्तन ही बर्तन ही खोल लियो, हैं? खोल के बैठ जा, आपन दुई पैसा कमाओ, धीरे धीरे आपन बिजनेस बढ़ाओ, अपने लोग के गरीबी दुख दलिद्दर कुल दूर होई। लेकिन सुनता नाहीं हो हमार बतिया। कैसे सुन ली मलकिन तहार बतिया? जब जेबी में पैसा रहत है ना, त कुल सूझत है कुल, और जब जेबी में पैसे नाहीं बाटे, त कहाँ से धंधा पानी खोल ली? हमरो मन कहाला कि दुकान दौरी खोल ली, हाँ, मालिक बन के बैठी भी, ठाट से बेची और अपन परिवार लइके चली, लेकिन दुकनिया खोले के लिए पैसो कौड़ी चाही कि नाहीं चाही? ए हो, बस खाली मन बनाई लियो कि हमें दुकान करे के बाटे, और कौने चीज के दुकान करे बा, उ सोच लियो। पैसा कौड़ी के टेंशन ना लियो। कुछ अपने लोग जौन सर सामान बाटे, ओका हटाई देवा जाई। कुछ अपने भैया से अगर मांगब ना, अपने बड़के भैया से, त मना नाई करिहे 2-4 लाख, 5 लाख रुपया। हाँ, तुरंते दिहे, तुरंते। बियाह में हमरे जौन जेवर पात मिला रहा, उ बेच देब, नाहीं तो गिरे उरो धई उठी। जब कमाए लगबो, कमाए पुरियाई, त ओकरे बाद में छोड़ाई लेवा जाई, और कुछ पैसा जौन घटी, तो उन भैया से मांग ली था। अगर ऐसे होई जाई मलकिन ना, तो बड़ा बढ़िया होई जाई। कपड़ा ही चाहे बर्तन ही खोल लेब खोल। हाँ, तो ना हो अपने भैया से कहो कि 5 लाख रुपया दे दिए, और जौन तोहरे बियाह के जर जेवर बाटे, ओका गिरो धई देब, कमाए कमाए धीरे धीरे छोड़ाई लेबै। ठीक बाटे, तो हम ई लागे भैया लगे फोन लगावत हई, बोली थे कि 5 लाख रुपया दे दिए। बड़का भैया जरूर हमार मदद करी हैं। हाँ, तो लगाओ, देखो का कहथिन तार बड़का भैया। बहुत बढ़िया हलवा बनाए बाटी मोटकी। ए बड़की दुल्हनिया, बेटउआ खरती ले आ हलवा बा। आओ खाई अम्मा हलवा, देखत बाटू, अतरो के दिने हमार बॉस हमें छुट्टी नाई दिया है कि सुकून से अपने परिवार में रह के मौज मस्ती के साथ में खाए पी के अच्छे से एंजॉय करी। अतरो के दिने हमें काम थमाई दिया था हमार बॉस। अरे बेटवा, तब का करबो? बॉस हुए जौन कहिए तो उनका कहना मनही का पड़ी। अरे छोटकी बहिनिया हमार का फोन करत बाटी। हाँ, अच्छा बेटवा, शकुंतली के फोन हुआ, उठा, उठा बेटवा, उठा, देख का फोन करत बा। हाँ, हाँ, मैं उठाई था। हेलो, हेलो बहिनिया। बड़का भैया, हे बड़का भैया। हाँ, हाँ, अरे बहिनिया, का बा बहिनिया, काहे रोवत है तैं? का भय? हे भगवान, कौन दुख पहाड़ टूट पड़ा हमरे बिटिया के ऊपर? काहे रोवत बाटी हमार बिटियावा? आइ गए, सिर दर्द का फोन आइ गए। घर में कम सिर दर्द करे वाले हैं, इन्हीं बाकी रहा नंदरानियो का है। जरूर कुछ घटा बाटे नंदरानी का, तब अपने भैया के लगे फोन किए हैं। अपने पूरे परिवार के न रग रग से हम वाकिफ हई। सास के काव चलत बा, देवरान के काव चलत बा, देवर के काव चलत बा और नंदरानी के मन में काव चलत बाटे। सबके रंग रंग से वाकिफ हई, लेकिन हमार आदमी नहीं समझत है। कोनो गर्ज लागत है नंदरानी के, तबे बड़के भैया के मुहात ही। बोल बहिनिया बोल, का भय? काहे रोवत है? का भई का बोल? हे भैया, का बताई, का जनी कहाँ हमार किस्मतिया फाटा रहा, जौन या घर में बियाह शादी होई गए। भैया हो, 2 जून के खाना नाई मर्द खिया पावत बाटिन, काम धंधा कुछ मिलते नाई बाटे। हे भैया हो, सोचत हई कौनो दुकान दौरी खोलाई देई, तनी हमरो सबका गरीबता दूर होई जात भैया। खाए के लाले पड़ा बाटे लाले। अगर कुछ पैसा का मदद कराए देता तो इनका कपड़े ही चाहे बर्तन ही दुकान खोलाए बैठाए देतन, तनी कुछ कमाए लागतिन ये भैया। अबे बेटवा, का भय? काहे मार सकम तलिया रुआवतिया है? अरे अम्मा, कुछ नहीं, ओका पैसा का जरूरत बाटे, दुकान खोलाव कहत बा भौजी जा का। बहिनिया, ते टेंशन ना ले, ते बताओ कितना चाही, कितना चाही, हम दुकान दौरी खोलावे में तोर मदद करवाई। हमहू चाहित है हमार बहिन बहनोई खुश रहें, खुशहाल रहें, सुख से रहें, खाए पिए मौज से रहें। तो बताओ काव काव, कितना काव चाही? ज्यादा नहीं भैया, बस 5 लाख रुपया चाही, 5 लाख। ठीक बा बहिनिया, ते टेंशन ना ले, होई जाई तोर काम। हाँ, अबहिन तो हमें लगे पैसा नाई बाटे, कहूँ ना कहूँ से हम बंदोबस्त जरूर करब। हाँ, इनसे उनसे लइके हमें काहे ना दिया का पड़े, लेकिन तोका दियबे। हाँ, दियबे, ते दुकान दौरी खोलाई ले अपन, अच्छे से कर खा। बहुत मेहरबानी हुई भैया, अगर दे दिया बता, जिंदगी भर तार एहसान भुलावे नहीं। आ जैसे कमाई का हुई ना, वैसे धीरे धीरे हम चुकता कर दिया भैया। हमें नाई खाए का बाटे तार पैसा, हम रिटर्न कर दिया, रिटर्न। लेकिन हमरे बुरे वक्त पे, आज बुरे वक्त पे हमार मदद कर दिया ना, तो हमहू तोहरे लिए हमेशा खड़ी रहा भैया हो। अरे बहिनिया, ते टेंशन ना ले, हम कहत है ना, हम दे दियबे। चल ठीक बाटे, हम रखी थे, हम बंदोबस्त कई के आज के आजे भेजवाई देब, नहीं तो बिहान। ठीक बाटे? ठीक है भैया। कितना बोला था बाटी बेटवा शकुंतलिया, कितना चाहिए वका पैसा? 5 लाख अम्मा, 5 लाख मांगा थी। अरे बाप रे बाप, 5 लाख रुपया। हाँ भैया, चाहे जैसे चाहे जहाँ से हमरे बिटिया के, हमरे शकुंतलिया के मदद कई दियो, कई दो भैया। अरे अम्मा, कैसन बात करत है? तोर बिटिया हो तो हमार बहिन नहीं हुए, हैं? काहे नहीं मदद करबे? जरूर मदद करब। हम अपने परिवार के लिए ना कुछ भी कह सकी थे, कुछ भी। ते टेंशन ना ले, 5 लाख रुपया हम बहिनिया के बिहान तक भिजवाई करा, भिजवाई का, ठीक है? ठीक है भैया, तोहरे पर भरोसा बाटे, तू जरूर मदद करब। तो भैया करा पैसा का बंदोबस्त, जुगाड़ लगाओ कौनो, ठीक बाटे? हम जाई देखी गैया भैंसिया बहुत चिल्लात बाटी, के जने पियासी हुई, जाई पानी पत्ता पियाई दियाई। ठीक है माँ, ठीक है। मलकिन, अभी नाश्ता पानी हलवा पलवा हम खाब नाई। बहिन हमार वैस ना हमार करियाजा फाटी के करियाजा। हम जाई था पैसा का बंदोबस्त करे, चाहे कर्जा कुआ में काहे ना लेके हमें दिया का पड़े, लेकिन अपने बहिन का हम पैसा दई के ओकर दुकान दौरी खोलवाई के ही रहब। अरे का जी पगलान बाटे हो, का पगलान है अपने बहिन और भाई महतारी के पीछे, हैं? अरे उ तहार बहिन ना रौनही हुआ रौनही, ऐसे रोए रोए के मीठ मीठ बोल के ना सबसे वसूलत थी, सबसे। नंदरानी ना अपने गरीबी का फायदा उठावत बाटी। अबहिन ओन्ने गर्ज बाटे त भैया भैया किए हैं, और जब गर्जिया निबुक जाई ना त भुलाए जइहें कौन भैया कौन भौजी। जाने अम्हा में की तहार बहिन है, केतना दाई हम ओन्हे 10,000, 5,000, 6,000 मांगे हैं, रोए रोए के से गिड़गिड़ाए गिड़गिड़ाए दे दिए हैं। 4-5 साल से दियत आवत है, कभो भी 1 रुपया लौटाए नहीं कि भौजी हो 5,000 में से 1 रुपया लौटाई था, ले लिया। फिर तहार शुरू होइगा, हैं? फिर शुरू होइगा भड़कावे का हमें, हैं? तोकर कोनो काम वाम धंधा नहीं रहत रे, जब देखो तब हमें भड़कावत रहत है, कब हमरे महतारी के खिलाफ, कब हमरे भाई के खिलाफ, कब हमरे भाइयों के खिलाफ, अब हमरे बहिनियों के खिलाफ आइगे भड़कावे। देखो जी, हम कौनो भड़काए वाला काम नहीं करत है, सच्चाई बतावत है, सच्चाई। तोरे आँखी के पट्टा खोलत है। जौन आँख मून के सबके ऊपर भरोसा कई के मदद करत हो ना, ई भरोसे लायक नहीं है इन सब जने। तू ना मनई नाई रहतिउ, मनई बिल्कुल भी नाई रहतिउ। अरे आज हमार बहिन परेशान बाटी, ओकरे परेशानी में हम खड़ा होई जाब, 2-4 लाख 5 लाख दे देबे, तो कल के हमहू के अभी कोनो दिक्कत आई, कोनो परेशानी आई, तो मांगे लायक रहब। बहिनिया हमार दियई, हमरो तब मदद करी। आज उ परेशानी में बा, हम ओकर मदद नाई करब, तो कल बिहान हमार करी? हाँ, क्यों नाई करी? तो तू हमें रोको ना, समझू कि नाई? और ना तोहरे हम भड़कावे में, ना तोहरे हम कहे बाए। अरे ना कूदो कुआं में जी, ना कूदो जान बूझ के कुआं में। कबो भी पैसा उलौट के ना आई। ना लियो अपने सिर पे कर्जा कुआं में, ना लियो उन्हें खातिर कर्जा कुआं में, जानियो। ई ना सोचे कि आज हम मदद करत ही तो तोहरे बुरे वक्त पे तार बहिन बहनोई तार मदद करिहैं। नाई करिहैं। उ मेर के इंसान ना ही उनके सब है। हाँ, कुछ किए हैं, सब कुछ भुलाए जाती, सब कुछ। गटइया काट के अगवा धइ देबो ना, तबो कुछ न समझिए उनके लोग। तो इहे नाते कहत है ना कुआं में कूदाओ। तोका एक दाईं नहीं, हजार दाईं समझाई मोटकी कि हमरे परिवार के खिलाफ ना हमें भड़कावा मत कर, मत कर, लेकिन तू अपने आदत से बाज नाहीं जाबू, यह नाते हमें मजबूरन तोहरे ऊपर हाथ उठावे का पड़त है, बताई दीत है। तोहरे भड़कावे में ना हम आई का, अपने महतारी, अपने भाई, भयो, अपने बहिन का नाहीं छोड़ सकते हैं। तुम्हें छोड़ देब, लेकिन अपने परिवार का नाहीं छोड़ब, परिवार का। चाहे जौन होइ जाए, हम अपने परिवार के लइके रहब, लइके और इसे मुसीबत पे खड़ा रहब, उनका हर एक जिम्मेदारी पूरा करबै। तोहरे कहे में नाहीं रहब हम, ठीक है? मुड़िया से खड़ी ना रहो, जाए के घर में जितना तहार हार और झुमका झाला बाटे ना, ओका कुल लइके आओ, हम गिरो धरी या फिर बेची, पैसा बनाई, अपने बहिन के भेजी, और जौन थोड़ा बहुत हमें लगे बा पैसा बा, ओका भी मिलाई के हम भेज दीत है। कहाँ से हार झुमका दइ दियाई? जौन डाले पे चढ़ा रहा, कुल तो लइ लिहो एक एक चीज मांग मांग के। कबो भयवा खती ई करे के बाटे, कबो भयवा खती ई दवाई लावे के है, कबो महतरिया के यहाँ जाए के बाटे, वहाँ जाए के बा। हमेशा कुछ ना कुछ, कुछ ना कुछ कइ के हमार जेवर तो सब चला तो गए। नैहरे का उहे हमरे अम्मा के निशानी चैन बाटे, चैन। और अंगूठी हमरे भैया दिए रही पिछले रक्षाबंधनवा में, बस उहे बाटे और कुछ नाहीं बाय। हाँ, तो जौन बा ओका दियो, जब हमरे पैसा होई तो तोहार चैन अंगूठी हम बनवाई देबै। लइके आओ चैन और अंगूठी, बेच के हम अपने बहिन के दिए। बहिन हमार इतना मुसीबत में बाटे तो तोहार हम चैन अंगूठी तोरे महतारी देखब, हैं? लइके आओ, जाओ। सुनत नाहीं है, का कहत हई? देख, लइके आओ चैन अंगूठी, बेच के अपने बहिनिया के दिए हम पैसा। जा जल्दी से। मनबो नाहीं, हम जानी था तू, हम नाहीं मनबो। तू अपने परिवार के लिए ना जनवा दइ देबो, जनवा। हमार विश्वास नाहीं मानत बाटिन, इस्तेमाल हुआतिन खाली है इस्तेमाल। समझत नाहीं न हमार बात, ना समझो, जब समझ में आई ना तो बहुत देर होइ जाई। पता नहीं हमरी मेहरारू का हमरे परिवार वालन से कितना दिक्कत परेशानी बाटे। जब देखो तब हमें भड़कावत रहत ही, जब देखो तब। अब बहिन हमार इतना मुसीबत में बाटी आई, फोन कइके रोवत ही, गिड़गिड़ात ही, "भैया दइ दियो, दुकान दौरी खोलाई दिए," तो का कहि दी कि नाहीं दिया भाई? हैं? हमसे केहू के दुख तकलीफ नाहीं देख जात है, खासकर अपने परिवार का। हम अपने परिवार के ऐसे दुख में थोड़ी ना हम छोड़ देबा कि जाओ तू आपन झेलो। मेहरारू लोग ना बहुत दुष्ट हुआ थिन, हमेशा भड़कौते रहा थिन, सोचे थिन मेरे महतारी और भाई और बहिन का कमाई ना दिया, कुल कमाए कमाए हमें दिया हमें, लेकिन ई कभो नाहीं होइ सकत है। हम अपने महतारी, अपने भाई, अपने परिवार का लइके चलब, लइके। हाँ, कभो ना मेहरारू का सुने है और ना कभो सुनाब। 2 साल के बाद। का जनी काहे हमार जियरा तना आज घबरात बाटे। कहूँ कुछु अच्छा नाहीं लागत है, न कामे मन लागत बाटे, न कुछु अच्छा लागत है। का करी? एनहू आज इतना लेट होई गा, अबहिन तक ऑफिस से आइन नाहीं। बहुत जियरा घबरात बाटे हमार। अरे, ई तो अननोन नंबर होए, केकर कहाँ से फोन आवत बा, उठाई तो। हेलो। हेलो, हेलो, हेलो बहन जी, ये राम प्रसाद के घर पे फोन लगा है? हाँ भैया, हाँ, जेकर नमो लेत हो ना, हम उन्हीं के मेहरारू होई। के है भैया अपना? देखिए, आपके हस्बैंड जी जो है ना, उनका बहुत बुरा एक्सीडेंट हो गया है। वो लगता है ऑफिस से घर पे जा रहे थे और उनके बाइक से कार का टक्कर हो गया है। बहुत बुरा एक्सीडेंट हुआ है, उनका पैर टूट गया है, हाथ टूट गया है और सिर भी बहुत फूट गया है, खून बह रहा है। तो आप लोग जल्दी से जिला अस्पताल में आइए, हम दो चार लोग मिलके उनको हॉस्पिटल में लेके जा रहे हैं। हे माता जी, ई का कहत बाटे भैया? देखो बहन जी, हम आपका हालत समझ सकित है, लेकिन आप लोग जल्दी से जल्दी हॉस्पिटल में आओ। हाँ, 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 भैया, हाँ, ठीक है, ठीक है भैया, संभाल के लेके चलो, हमरे सब आइत है। हे भगवान, ई कुल का होई गए? अरे मोरे माई रे, सासू अम्मा, हे सासू अम्मा, देवर बबुआ, देवरानी जी कहाँ हो सबे? अरे दादा रे दादा, हमरे ऊपर दुख के पहाड़ टूट पड़ा रे मोरे मैया। अम्मा हो, हे सासू अम्मा। एक हफ्ता बाद। मलकिन हो, कहाँ से इतना पैसा आई ऑपरेशन का? 10 लाख रुपया बताई दिए बा खर्चा। गोड़ का हड्डी भी टूटी गा बाटे, ओका कुल कान का प्लेट उलेट कुल लगाए का ऑपरेशन करी, हथवा टूटी गा बाटे, ओहू का ऑपरेशन करी। 5 लाख का खर्चा बताए बा, कहाँ से का होई? सेवा पानी हुआ त बाटे, जेठ जी अब ऐसे 6 महीना तक पड़ा रहिहैं, पड़ा। खूब करो सेवा पानी जेठानी जी। हे हो, काहे इतना तू सोचत विचारत अपन बीपी बढ़ावत है हो, हैं? कुल होई जाई कुल। अपने परिवार के लिए जब अपना इतना कुल किहे हो, त तू मुसीबत में पड़ गए तो तार परिवार नहीं काम में आई? हैं, सासू अम्मा हैं, देवर बबुआ हैं, देवरानी जी हैं, सब है साथ दे, सब है। तार ऑपरेशन होई जाई अच्छे अच्छे, टेंशन ना लियाओ। नंदरानी है, नंदोई है, हाँ, इतना बड़ा तहार परिवार बाटे, सबके लिए तू किहे हो, तो आज तू मुसीबत में पड़ा है, तकलीफ में है, तो ई परिवार कामे नहीं आई? केहू भले ना कामे आवे, लेकिन जेकरे लिए इतना किहे हो, उ जरूर कामे आई, जरूर। हाँ, नाई पैसा कौड़ी बंदोबस्त होए पाई, तो देवरानी जी आपन सामान दीहैं। हाँ, दीहैं, कहिहैं कि लियो जेठानी दी, जेठ जी का इलाज करा डारो। आखिर उनके सबके तू संभाले, तो आज वे नहीं संभलिहैं भला? अरे हमरे बापा रे बापा, सुनत बाटे हो मंकुआ के पापा, सुनत है हो? जेठानी जी कहत बाटी हमार जेवर पात बेच के इलाज करइहैं। सुनत है मंकू के मम्मी, कुल सुनत है। सही कहत हू मलकिन, जब हम अपने परिवार के लिए इतना कुछ किए है, हैं, तो हमार परिवार भी हमरे लिए करी। हमें अपने परिवार पे ना पूरा भरोसा बाटै। हमार परिवार हमार इलाज पानी कराई के ना फिर से हमरे पैर पे खड़ा कइ दी खड़ा, कौनो दिक्कत परेशानी नहीं आई। हम फालतू में टेंशन लिए ही, जब हमार परिवार हमरे साथ में बाटे तो हम काहे का टेंशन लिए ही? हाँ तब मने और का झिनकुआ का पापा, तू टेंशन बिल्कुल ना लियाओ, सब कुछ ठीक होइ जाई। हे हो, सुनत बाटे, तनी साइड में आओ तो तनी बात करे का बाटे बहुत जरूरी। हाँ, हाँ, मलकिन, चलो। हे हो, जब जब तू बम्बई जाए का नाम लेत रहो ना, तब तक हम तुम्हें रोक लेत रहन। ई कहि कहि कि तहार बड़का भैया हईन, सब कुछ अपने लोग के मिलत बाटे ना, खाए पिए के, पहिने ओढ़े के, सब कुछ अपने लोग के गाड़ी चलत रहा चलत। लेकिन अब जे कमाए कमाए अपने लोग के दियत रहा, उहे खटिया धइ लिहे बाटे, और उनके पीछे 10 लाख रुपया खर्चा आई गया बाटे, खर्चा। तो अपने लोग तो दे नहीं पावा जाई। तई तापड़ी जौन फुसलाए पड़लाए के बूढ़ा से बनाए है जर जेवर, ओपहर भी नजर गड़ा बाटे। तो एक काम करो, तत्काल में निकालो टिकट और निकल लेवा जा धीरे से, कल्ले से यहाँ से खसक लेवा जा, खसक, नहीं तो बड़ा नुकसान होइ जाई अपने लोग का है। हाँ मलकिन, एकदम सही बात कहत बाटू। जब तो यहाँ रुका जाए ना, तो जेवर पात जौन अम्मा चोरी चोरी भौजी भैया से बनवाए बनवाए तुहे दिहे बाटी, हाँ, हमें भी खर्चा पानी भैया से मिला बाटे, उ कुल बटोर के रखे है, कुल चला जाई चला। सही कहत बाटू, तत्काल में टिकट निकाली, आ यहाँ से रवाना हो जाई रवाना, नहीं तो ना कुल चला जाई चला। हाँ तो बैठो ना, जल्दी जल्दी फोन घुमाओ यहाँ वहाँ, कहूँ से बंदोबस्त करो तत्काल का टिकट का और निकला जाए यहाँ से, नहीं 10 लाख रुपया ना अपने लोग के जेब से जाई जेब से। 10 लाख के ऊपर जेवर पात बूढ़ा से बनवाए ही फुसलाए फुसलाए के, कबो हार, कबो टीका, कबो चूड़ी, कबो पायल, कुछ ना कुछ बूढ़ा हमें चोरी चोरी दिए हैं जेठानी जी के, जेठ जी के कमाई से, कुल चला जाई चला, जाने। ए मलकिन, तू टेंशन ना लियो, 1 रुपया भैया के इलाज में हम नहीं लगाई। कौने काम के हईन? जौनी कमात रहिन, दियत रहिन, तौनी भैया भैया रहिन। अब भैया भैया क्यों नहीं बाटे हमरे लिए, जाने? ठीक है, तू तैयारी करो, बैग वैग पैकिंग वैकिंग करो, हम टिकट का बंदोबस्त कई के आवत हई। हाँ ठीक है, जाओ टिकट का बंदोबस्त करो जल्दी से जल्दी, हम तैयारी करी था, बैग वैग पैकिंग वैकिंग कई के रेडी रही था। ठीक है मलकिन। बूढ़ो का नाई बताइब कि जाइत हम बम्बई, बुढ़नचो यहीं रहा है नहीं, वो अपने बेटवा पतोह के साथे नहु घुर जाए। हाँ, नहीं तो ये अपने पीछे पीछे एक ठो खर्चा और लेके बढ़ाई के जाई। इन्हें लेके जा तो चल के इनके शुगर हुए, हाई हुए, हाउ हुए, कुल के इलाज कराई, दवाई दर्पण चलाई, उहो एक ठो खर्चा बढ़ जाई। बुढ़नचो के नाई ले जावे, यहीं रहे अपने बेटवा पतोह के साथे नहु तनी संघर्ष करे, घुर जाए इनहु। इतने अच्छे से हमार बच्चा करत रहिन, खात रहिन, पूरा परिवार लइके चलत रहिन, पता नहीं केकर नजर लग गए। 8 वारन से हमार बच्चा खटिया पड़ा बाटिन पड़ा। पैसा का बंदोबस्त होई जात, अपने बच्चा का ऑपरेशन कराए पराई के फिर पहले जैसे कराई देवा जात। बस पैसा का बंदोबस्त होई जाए एक बार बस। टेंशन न ले सासू अम्मा हो, पहले जैसे सब कुछ सही होई जाई। तार बेटवा ना पहले जैसे होई जइहे होए, टेंशन ना लियो अम्मा हो, बस आप लोग अपन साथ ऐसे बनाए रहो। अरे दुलहिन, काहे नहीं बनाए रहब? मुसीबत में ऐसे थोड़ी ना हम अपने बेटवा का साथ छोड़ देबे, साथे में ही हम अपने बेटवा के साथे में। हे जेठानी जी, सासू अम्मा, अरे छोटका बेटवा पतोह, ई बैग सैग, दुलहिन पर्स वर्स टांगे, ई तोहरे लोग कहाँ जाती हो? बम्बई, बम्बई अम्मा जाइत है हमरे दोनों परानी। अरे भैया, हाँ, हमें ई हाल में छोड़ के तोहरे दोनों परानी बम्बई कैसे जा सकत हो, हाँ? काहे भैया, काहे नहीं जा सकते? मने शादी ब्याह हमार होई गया बाटे, मेहरारू लड़का बच्चा वाला होई गया है, कमाब धमाब नहीं तो अपन परिवार कैसे लेके हम चलबे, हाँ? यहाँ नाते बहुत सोच विचार लिए है, मन बनाई लिए है, हमहू हमार परानी जाइत है बम्बई, वहीं करब खाब, वहीं रहबे। अरे देवर बबुआ, इतने साल से हमरे सब जब बोलत रहन कि बाबू कुछ करो, बाबू कुछ करो, बम्बई दिल्ली चला जाओ, जब पढ़े लिखे नाई तहार मन नाई लागा, कमाओ धमाओ, कुछ कमाओ धमाओ, तब तो नाई हमरे सब के बतिया गौर किहो, नाई सोचियो। आज तहार भैया खटिया पड़ गए हैं, आय, उन्हें तोहरे सबका जरूरत बाटे, तो तू ऐसे छोड़ के जात बाटे कमाए, हैं? ए जेठानी जी, अब का जेठ जी का हमें सब जिम्मेदारी लिए है का? हैं? ठेका लिए है का? चली इनका इलाज पानी करवाई, इनका देखभाल करी। नौकर नौकरानी होई का, समझे हू हमन के? जब इनसे कही जात रहा कमाए धमाए के, ना इनका अक्किल पुरियात रहा, अब उनका अक्किल ठिकाने पाई गए बाटे, त का करी? का करी, कह दी फिर से ना जा, जानो फिर से इनका दिमाग घूम जाए। जिंदगी भर का जेठ जी कमाए कमाए हमन के पुरियइहें का? हैं? बिहान के ना पुरियइहें ना दीहें, त हम का करबे? केकरे अधीने रहबे अपन लड़का बच्चा लइका है? अरे छोटकी दुलहिन, ई का बोलत बाटिउ तू? हाँ, भुलाई गयू का? इहे इहे तहार जेठवे पूरा पुरियावत रहा, तहार मर्द 1 रुपया कमात नाहीं रहा है, तहार शौक, तहार खाए पिए पहिने ओढ़े के हर एक चीज पुरियावत रहा। एक टोक खाली बोलत रही, "भैया हो, हमें इतना पैसा चाहिए, हमें यहाँ जाए के बा, हमें वहाँ जाए के बाटे।" बिना कुछ पूछे पछुआरे हमार बेटवा गड्डी हाथे में उठाए के तोरे दे देत रहा। आज हमार बेटवा खटिया पड़ा बा, तो तू अपने मर्दे के लेके कमाए जात बाटी बम्बई दिल्ली, हैं? बाद में भी तो जा सकत हियो। ए बूढ़ा, ज्यादा ज्ञान ना दिया, ठीक बाटे? हम कह दियन ना कि हम अपन मर्द लइके बम्बई जाइत है, बम्बई दिल्ली वहीं कमाब, वहीं खाब, वहीं रहब। रोका छेकी ना करा, समझियो? काहे ना रोका छेकी करिए दुलहिन, हैं? परिवार तो मुसीबत में काम आवत है, जब तोहरे ही लोग ऐसे मुसीबत में छोड़ के चला जाबो तो गैर करे आई का, हैं? जौलिक हमार बेटवा कमाए कमाए दियत रहा, तौलिक भैया भैया रहिन। आज भैया खटिया धइलिन तो सब जने अपन असली रूप देखावत बाट्या, हैं? जौन कमाए कमाए के चोरी चोरी तुहें हम बनाए के दुलहिन दिए है ना, अपने बेटवा का कमाई कुल धई दियो, धई दियो यहीं। ओकरे बाद जहाँ मन कहे तहाँ जाओ, हम अपने बेटवा के इलाज पानी कराइब, नाहीं जरूरत बाटे ऐसन परिवार का। ऐसन जेवर पात हम धई दिए, हम्मे दिहु अब उ हमार होई गे हमार, केकर कमाई बनवाए के दिहु, केकर नाई, ओसे हमसे नाई मतलब बाटे। हम्मे दिहु बूढ़ा तो हमार होई गए। हम तो तुसे मांगत नाई रहन, अपने लाए लाए दियत रहू ना, हमरे बेटवा कमाई के हो दुलहिन हलो धई लियो, मोटकी ना जान पावे, तो आज कैसन मांगत बाटे, नाई दियब। तब मने और का रे अम्मा, कैसन जेवर पात हमार मलकिनिया दई दिया? नाई दी हमार मलकिनिया जेवर पात। भैया के इलाज पानी करावे के का हमरे सब ठेका लिए हई? हाँ, बम्बई दिल्ली ना जाई रोकत बाटियो। जाब, हमरे सब जाई तो वहीं रहबे, नाई रहब यहाँ पे। चलो मलकिन, नाई तो अपने लोग का ट्रेन छूट जाई। हाँ जी, चलो, मंकुआ हुई खड़ा बाटे, रिक्शा में बैठा बा, कब से गोहरात है, चला। ठीक है, चलो मलकिन, चलो। हे भगवान, हम कबो सपने में ना सोचे रहन कि हमरे साथे ऐसे होई। हम इतने साल से अपन परिवार, अपन परिवार करत करत लइके चला आयन। आज हमार परिवार हमरे मुसीबत में हमें छोड़ के चला गए। हमरा तो विश्वास नाहीं होत बाटे, हम तो जैसे सपना देखी त सपना कि इहे भयवा हमार भयवा हुए, जौन भैया भैया कहत उन्हन के मुँह ना थकत रहा। आज भी भैया के मुसीबत में कुल छोड़ के चला गइन। उन्हन के लिए सब कुछ पैसवे बाटे, पैसवे। अब हमरे समझ में आई गए, समझ में आई गए कि इन्हने पैसा खाली चीन्हतिन। जौलिक कमाए कमाए दियत रहन, तौलिक ठीक रहन, भैया रहन। आज कमाए लायक नाई है, नाई देवे लायक है, तो कुल छोड़ के चला गइन। हे भगवान हो, आज हम अपने मलकिन का बतिया मान लिहे होतन। सही कहत रहू मलकिन हो तू, कि ये सब मतलबी हैं, मतलबी। मतलब का यार, इन मतलब जब निकल जाइला तो चिन्हिए नाई। तहार बतिया हम नाई मानत रहन ये मलकिन। परिवार के भूत सवार रहा, आज पता चल गए हमार परिवार कैसन बाटे। ए जी, जब कहत रहन, बतावत रहन, समझावत रहन, तब ते मानेव नहीं, समझेव नहीं। दुई थपड़ा मार के हमरे मुंह बंद करवाए दियत रहो। तो आज जब सब कुछ सामने आई गए, तो काहे इतना उ करत बाट्यो? आय? अब तहार बीपी हाई लो होई जाई, तब हम का करबे? टेंशन ना लियो, ना लियो, ई दुनिया के दस्तूर है, बने पे सब है, बिगड़े पे केउ नाई है। देख लिहू सासू अम्मा, जब हम कुछ मांगत रहन तब तुरंते मना कर देत रही कि नाई बाटे पैसा कौड़ी, नाई बा। चोरी चुप्पे, चोरी चुप्पे वही छोटकी के पीछे परेशान रहत रहू। देख लियो ई छोटकी आज कौन गुल खिलाए दी। ई ना सोचू सासू अम्मा कि खाली एनही के साथे पड़ा तब उ छोड़ के चली गए। घरा में केहू के ऊपर मुसीबत पड़ा त ना, अब पैसा कौड़ी के काम लागत तो ऐसे छोड़ के चली जात, तुहू के छोड़ के चली जातिन, तुहू के, समझियो? त एतना नाई केहू के दुई अखियाई करे के चाही साथे, आखिर हमहू पतुओ रहन तार हमहू। हमसे चोरी चुप्पे ओका केतना मानत रहू, मानत रहू, दियत रहू, लियत रहू, कुल देखत रहन, कुल जानत रहन, लेकिन कबो भी शिकायत नाई किहन। शर्मिंदा है दुलहिन, हम अपने किए पे शर्मिंदा है। हम तो ई सोच के ओकर शौक पूरा करत रहन कि ओकर मर्द नाई कमात धमात बाटे तो हम ही तोहरे मर्द के कमाई चोरी चुप्पे ओकर शौक पूरा कराए दी, लेकिन हम नाई जानत रहन कि उन्हन के मना में छक्का पंजा बाटे। मुसीबत पड़े पे ऐसे साथ छोड़ के चला जाइए ये दुलहिन। आज हमरे आँखी एक पट्टी खुल गए खुल कि कितने पानी में नने हईन। ए सासू अम्मा, देवर बबुआ जब जाए कहे ना, तो ई खुदे, खुदे रोकत रही कि ना जाओ, जेठ जी हइये हईन ना, कमाए कमाए देते हईन, तो कौन जरूरत बा तुहें गारे के, मेहनत करे के? हम अपने काने सुनी है, अपने काने ई बात इनहू से कहे है, तू से भी कहे रहन, लेकिन क्या जने हमार बात नाय माने। गलती तो होई गई दुलहिन, जौन तहार बात हम ना सुनन, ना हमार बेटवा मानिस, बहुत बड़ा गलती होई गए। ए दुलहिन, इन्हन दोनों परानी तो धोखा दे के चला गइन, हमरे लोग के मुसीबत में छोड़ के, हमरे बेटवा के ई हालत में छोड़ के। लेकिन हमें अपने बिटिया के ऊपर भरोसा बाटे, हमार बेटवा ओकरे मुसीबत में कामे आए रहा। ओका 5 लाख रुपया ओकरे आदमी दिए रहा दुकान दौरी खोलावे का। हमें भरोसा बाटे, हमार बेटवा जब ओकरे मुसीबत में काम आए ना, तो उन्हने जरूर अइहैं। फोन लगवाओ और कह दो कि 5 लाख जैसे दिए रहे, वैसे 2-4 लाख और वहाँ बढ़ाई के दे दिया, अपने बेटवा का ऑपरेशन हमरे सब कराई। लगाओ दुलहिन, लगाओ बिटिया लगे हमरे फोन। हाँ मलकिनिया, लगा हमरे बहिनिया के लगा फोन। बहिनिया हमार जरूर हमार मदद करी, हमार इलाज पानी करवाई। जब ओकरे मुसीबत में हम काम आए रहन ना, तो उहो हमरे काम आई। लगाओ, लगाओ ए मलकिन। हाँ, हाँ जी, लगाई था, लगाई था हम नंदरानी के लगे फोन। जात बाटे, घंटी जात बा। अरे मलकिन, कहाँ रहि गई? चले के बाटे कारे के शोरूम में, कहूँ बराते नाई जौन इतना तैयार हुआ था बाटिउ। आओ जल्दी। अरे का हो मार चिल्लात है? अब भले बराते नाई जाइत है, लेकिन इतना बड़ा अपने जीवन में काम करे जाइत है तो सजी धजी ना। आज हमार सजे धजे के दिन बाटे तो, हाँ, जाइत है फोर व्हीलर के शोरूम में फोर व्हीलर खरीदे, तो ऐसे चली जाई मंगतिनियन खान? बतिया तो सही मलकिन कहत बाटिउ, अपने जीवन के बहुत बड़ा काम करे जावा जाता है। कबो तो सपने में ना सोचे रहन कि हमरे लोग कार खरीदब, कार, और कार में बैठ के घूमब टहरब। सही में कुल सपना जैसे लागत बाटे, सपना। आ ई कुल हमरे वजह से भय जानियो। हाँ, नहीं तो उहे कुर्ता और लुंगी पहिन के घूमते हो, अब तक घूमते हो, मजूरी करते हो। उ तो हमार दिमाग चला जौन भैया से पैसा मांगेन और दुकान दौरी खोलाई दिहन और मार के बढ़ंती होई गए एकदम से, अपने लोग के दुख दलिदर कुल दूर होई गए, अच्छे से करा खावा जाता बाटे और पैसा कौड़ी भी के कौनो दिक्कत परेशानी नाई है। आज देखो भगवान के दुआ से फोर व्हीलरो खरीदे जावा जात है। हाँ मलकिन, सही कहत बाटी, पैसा कौड़ी कोनो अब दिक्कते नाई बाटे, दिक्कते। हाँ, 2-4 लाख रुपया हरदम ऐसा कैश धरा रहत है। अब गाड़ी मोटर खरीद ली, ओकरे बाद देखब घर दुआर भी बढ़िया बनवाई लेब आलीशान, और जगह जमीन ले लेब, दुकान दौरी और फैलाई देब। हाँ, अमीर बन जावा जाई बहुत। ले, काजनी के महान, रुका तो तनी देखी केकर फोन आवत बाटे। चुप रहो, चुप रहो, बोले ना कि जाए एक बार गाड़ी खरीदे, भौजी फोन करत ही, उठाए है। हेलो, हाँ भौजी नमस्ते। नमस्ते बहिनी, नमस्ते, खुश रहो। और का हाल चाल बाटे बहिनी? हमार तो ठीक बा भौजी, तू काहे इतना विरोधी है? ए बहिनी, दुख का पहाड़ टूट पड़ा बाटे तोहरे नैहरे के ऊपर। तोहरे भैया का बहुत बड़ा एक्सीडेंट होई गा बाटे या बहिनी, बहुत बड़ा एक्सीडेंट होई गा बा, तो गोड़वा टूट गए। डॉक्टर 10 लाख रुपया बताए है ऑपरेशन के लिए, तो ही नाते फोन किए ही बहिनी हो। 5 लाख जौन तोहार भैया दिए रहिन तुम्हें दुकनिया खोलत का, उ और 2-4 लाख रुपया मिलाई के दे देती तो बड़ा बढ़िया रहत बहिनी। अरे बाप रे बाप, इतना बड़ा मुसीबत हमरे भैया के ऊपर आइगा दादा, सुन के बुरा लाग, अच्छा तो नाई लागत बाटे, लेकिन भौजी हो, हमहू मजबूर है। दुकान दौरी जौन खोलाए रहन कुल चलत वलत नाई बाटे। हम 2 दिन में फिर से फोन करे वाली रहन भैया लगे कि भैया हमें 2 लाख रुपया दे दियो। अब तू फिर से फोन कई दिहे बाटू तू ही, हम का करी, मेरे कुछ समझ में नाई आवत बाटे भौजी, कहाँ से दियई? का बात करत हू बहिनी, कहत हू हमार दुकान दौरिया नाई चलत है? हम तो सुनने बहुत बढ़िया दुकान दौरी तोहार चलत बाटे। क्या कह दीस भौजी तू से ई कुल झूठ फूर? हाँ, हमरे लोग के किस्मतिये जैसे लागत है खराब है, जौने चीजिया में हथवा डाली थे सोनवा का माटी होई जात है माटी। जानू कौनो हमरे सबके काम नाई बनत बाटे। भौजी हम बहुत परेशान है, हमहू बहुत परेशान ही, हम नाई दे पाइब, नाई तो हुअत ना तो कहे के ना पड़त, ले दई के गरगराई के पहुँचते ना। मैं खुदे नाई अच्छा लागत बाटे, हमार भाई हमरे मुसीबत में काम आए और हम नाई कुछ कह पावत हई। भौजी हो, I am sorry, sorry भौजी। नंदरानी कुछ भी हुए तो दे दियो, 50,000, 1 लाख, कुछ हुए दे दियो, जेवर पात हटाई के दे दो बहिनी। ए भौजी, कैसन बात करत बाटू? अब जाई चोरी डाका डाले, हैं? कि जाई कहूँ भीख उख मांग के लाए के दे देई? कहत हई नाई बा, नाई बा, नाई बा, तो पीछे पड़ गए बाटू। रखा फोन, हमें काम बाटे बहुत, जानियो। फोन ओन ना कइके परेशान कराओ। परेशान ना करा करा भौजी। ए, 5 लाख रुपया का भैया दे दिए हैं, मार कचुआ आए बाटू जैसे खाई लिया बदिया बनाई। ए बहिनी, इतना साल होई गे, कबो तार भैया हम कबो फोन किए न का, जौन मेर का बोलत बाटियो, हैं? मुसीबत पड़ा बाटे तब फोन किएन है, जरूरत बाटे तोरे भैया का ऑपरेशन करावे का है। हाँ तो कराओ ना भौजी, अपने नैहरे मांग लियो पैसा कौड़ी, ना जेवर पात हुआ वो कुल बेच बाच दियो, कराओ अपने मर्दे के इलाज, कि हम ठेका लिए हई, हैं? हम ही कराए, 5 लाख रुपया लिए हई तो लइके भाग नाई जाब, जब हमरे होई ना तब हम दई देब, ठीक बाटे? रखो फोन, परेशान ना कराओ। अरे वाह मलकिन, का जवाब दिहु। मने और का लौटाइब थोड़ी ना पैसा जौन दिए हैं, हैं? कुछ नहीं लौटावे टाइम। अब चलो टाइम पास ना करो, बहुत ऐसे लेट होई गा बाटे, अपने लोग के गाड़ी निकाले के टाइम होई गा बा, चलो। हाँ, हाँ मलकिन, चलो। सुनियो जी, सुनियो, हमार बहिन कौनो कमइये नाहीं होत बाटे। कुल मालूम है कहाँ से कहाँ पहुँच गए हैं, लेकिन दिए के नियत नाहीं बाटे, दिए के नियत। मन साफ होए के चाही, उहे तो नाहीं बाटे उनके सब में, मन नाहीं साफ है कि हमरे बुरे वक्त पे हमार भैवा खड़ा भय, त आज उहे भैवा इतना मुसीबत में बाटे तो ला पहुँच चली देखे खाती और पैसा कौड़ी जौन हो तौन दे दियाई। बहुत बड़ा गलती होइ गए मलकिन, तहार बात ना मानि के बहुत बड़ा गलती होइ गए। हे भगवान, हमरे अखिया पे काहे पट्टी पड़ा रहा, जौन हम अपने ही परिवार वालन के असली रूप ना पहचान पायन। आज हमरे मुसीबत में हमार भाई, हमार भैया, हमार बहिन बहनोई सब साथ छोड़ दीस, जेकरे लिए हम आज इतने साल से मर मिट गयन, काव नाई किहन उन्हन खातिर, उन्हन ही सब कुछ भुलाई दीन। देखियो, सुनियो सासू अम्मा अपने बिटिया का बोली, तुहू बहुत बोलत रहू ना कि हमार बिटियावा, हमार बिटियावा, हैं? हम दुश्मन ना रहन तोहरे बिटियावा के, जब कुछ बोलत रहन तो दुश्मन ना रहन, लेकिन उनके सबके हम रग रग से वाकिफ रहन, वाकिफ। लाख कोशिश किए न कि ना दे पैसा, लेकिन हमार चैन अंगूठी हमरे महतारी के आखिरी निशानी रहा, उ तक बेच दिए रही ये अपने बहिन के दिए खातिर। अम्मा हो, जानी त दुलहिन कुल जानी थे, समझ में आई गे, बने पे सब है, बिगड़े पे केहू ना है, चाहे जिए रहे, चाहे अपन भाई रहे, चाहे अपन बहिन रहे, केहू नहीं कामे आई, केहू नहीं कामे आई है बहिनी। लेकिन दुलहिन हो, जेकरे केहू नहीं रहते, ओकर भगवान रहतिन, भगवान। तोर लोग टेंशन ना लियो, घरा दुआरवा, खेतिया बरिया कुल हमरे नावे बाटे, कुल बेच दियब अपने बेटवा के इलाज में। हम अपने बेटवा के साथ ना छोड़ब, सब छोड़ दी, हम ना छोड़ब ये दुलहिन, बेच बाच के हम अपने बेटवा के इलाज कराइब। लेकिन उनके सबसे रिश्ता खत्म, आज से कौनो रिश्ता ना। अगर दुआरी देखाए पड़ी है ना, तो डंडा से मार के खदियरब सबके, डंडा से मार के। भुलाब नाई भी समैया, जौन हमार समैया हमरे बेटवा के ऊपर बीतत बाटे। हमहू गलतिया किहे हई, अपने गलती के पश्चाताप हमहू करबे। हम अपने बेटवा के इलाज पानी कराइब, ये दुलहिन टेंशन ना लियो। ए बेटवा, तू बिल्कुल भी टेंशन ना लियो, तोहार महतारी तोहरे साथ में बाटी। अपने आप के बेच के इलाज कराई बेटवा, अपने आप के बेच के, टेंशन ना लियो। हाँ जी, रो ना, सासू अम्मा और हम तोहरे साथ में हई। भले केउ ना बाटे तोहरे साथ में, लेकिन हमरे दोनों जने हई। सब कुछ भी करे के पड़े, काहे ना, कई के तोहार इलाज कराई, टेंशन ना लियो। हमें माफ कर दो मलकिन, तू हमें आईना जब जब देखायो तब तब हम तुम्हें मारेन, चिल्लानेन, गरियाएन, हमें माफ कर दियो। बड़ा जी, कुछ भी मत बोला, बस तुम्हें समझ में आई गया ना अपने परिवार वालन के असली रूप, और कुछ नहीं चाहिए हमें, नहीं चाहिए। बस अब सही होइ जाओ अपना, पहले जैसे करो, खाओ, कमाए लागो, हमें कुछ नहीं चाहिए। हाँ बेटवा, कुछ टेंशन बिल्कुल ना लियो, हमरे सब है साथ में। क्यों बहिनी दीदी लोग, बुरे वक्त पे ऐसे ही कामे केउ नाई आवत है, बने पे सब है, बिगड़े पे केउ नाई है केउ। तो अपने लिए जियो, अपने लिए बचाए के रखो, अपने लिए करो जौन करे का है, दूसरे के पीछे और दुनिया के पीछे ना भागो। अपने परिवार के लिए कई जात है, लेकिन जब परिवार वाला समझे ना तब, जब ना समझे ना तो उनके हाल पे ना छोड़ दे, छोड़। ई जिंदगी बहुत ऐसे नाई मिल जात है, तो अपने जिंदगी अपन अच्छे से जियो, अपने लिए जियो, अपने परिवार के लिए जियो। और देख लियो ना, बने पे सब है, बिगड़े पे केउ नाई है। चाहे भाई काहे ना हुए, चाहे बहिन काहे ना हुए, चाहे नात रिश्तेदार हुए, चाहे रान पड़ोसी हुए, तो मतलब के सब है। ई दुनिया मतलब का है, मतलब के। तो खुल के जिंदगी जियो, अपने लिए जियो। वीडियो यहीं तक रहा। वीडियो कैसन लाग जरूर कमेंट करके बतायो। मिली थे दूसरे वीडियो में, तब तक के लिए बाय बाय, नमस्ते।